अरे, ए सब हखला, सारे पीटा जल्दी जल्दी, या पंचायत ना करा जा। ए गद्दारी, बीड़ी उड़ी तनी संभार के पिए जाए, बाहरी जाए के अंत है। हाँ सारे, नाहीं जौन धान वान भा बा सब फूंक फांक के चौपट कइ दिया। अरे छेदी काका, तो काव करा, ये सब नसियड़ी मनइन का, लफंगन का, सारेन का गिन लिहा धान पिटावे के ताईं। अरे अब काव करी बे सुखवा, बस मनई मिलतै ना है धान सान पीटे ताईं, सब जात है अब ठियका पे काम करे। तो उहै हम सोचेन लफंगवन से सारन से काम करवाए लियाई, और ओकरी बाद वही दारू मुर्गा पियाई देब सारन का, खुश होइ जइहैं। अच्छा काका, बढ़िया दिमाग लगाए हो। हाँ, अब काम निकाले के बाद तो दिमाग तो लगावहिन का परे बे सुखवा। वैसे काका, अबकी तोहार धनवा सबसे पहिले जाना तैयार भा अपने गाँव मा। पीट पाट के सब पहिले से जाना फुर्सत पाई जाबा हो। अरे तो सुखे बेटवा, अबकी आही बेरडवा धान बैठाए रहन, तब पहिले तैयार होइ गवा सबसे। मंसूरी टंसूरी बैठाए होत तो भाई 2-4 महीना बाद कहूँ पाकत। नवा बिया लइके आए रहन 500 रुपया किलो वाला, एमा बढ़िया धनवा भवा अबकी। हाँ हो काका, धान तो पुरहरे भा बा अबकी, जान लिया तोहार चांदी बा। अरे तो खून पसीना क कमाई आई जान लिया, बहुत मेहनत करे के परा खेती बाड़ी, जब जाए केतना बढ़िया धान भवा हमरे खेते। अच्छा चल देखी वहरिया घिर्रावन के मेहरारू अरारू कहे ही धनवा ओसावत कहे, ओसावती हैं कि नाहीं बढ़िया से। हाँ हाँ, चल चल काका, देखा जाए। हाँ, घिर्रावन के दुल्हन, जल्दी जल्दी ओसाए रहा, ओसाए रहा, जल्दी जल्दी कुल धान। इतना भारी मनई पीटे ताईं, ला ला यारी ओसाए रहा। सब काम एक साथे कंप्लीट होए के चाही। काम मा कंजूसी नहीं करे का है, नहीं जाने रहे मजूरी काट लियब। अरे काका, तू तो एक्का ही घरे कुल मनई गिन लिहे है मजूरी पे। देवरान जेठान दुइनौ जनी काए? अब का करी सारे, मनई मिलत ना है, कहत तो हई। देही में इतना जोर पाए ना कि कुल काम अपने कइ लियब। हाँ, तो देखे रहा छेदी काका, नाहीं तो देवरान जेठान यही झगड़ा कइ लिए झोटा नचौवल, बाद में तोहार धान ही धान ही रहि जाए। अरे नाहीं सारे सुखवा, यही के मारे हम पहिले न इनके सबका वार्निंग दइ दे हई कि झगड़ा अगर अहिया किहित न जाई दुनो जनी, अन मजूरी एक पैसा न दियब। अच्छा तो छेदी काका, वो पैरवा कहाँ रखवावत हो? पैरवा जौन पीटा जात है। तो धनवा अबकी भा बा पुरहरे, तो पैरवा हो अबकी निखरत होई बढ़िया ढेर के। हाँ बे, पैरा तो पुरहरे निखरतै बा, 3-4 खराही होइ गा, वहीं देख और 5-6 खराही होई। अरे खाद पानी के पैसा, मजूरी धतूरी सब वही पैरा बेच के निखर जाए जान लिया। ई जौन धान हुअत बा, ई जाना मुनाफा या। अच्छा काका, कुल पैरवा बेच ना दिह जाने, एकाध खराही राखे रहा। हाँ, ठंडी में आलू आलू भूजे काम आए। हाँ, हाँ, सारे ओका टेंशन ना ले, ओका सब व्यवस्था करब हम। वैसे काका, यहरिया कहूँ देखात नाहीं ना हो, कौने वरिया लगवाए आ खरैया? अरे वाह, वाह, हरिया बा, चल अबे देखावत है तहिका। अरे दैया, दैया, दैया रे, ओढ़े है रजैया रे। हाँ, दैया, दैया, दैया रे, ओढ़े है रजैया रे। अरे तब्बउ जड़वा लागत बाटै, काउ करी अब भैया रे। हाँ, दैया, दैया, दैया रे, ओढ़े है रजैया रे। अरे मोरी भैया रे, अरे भैया जाड़ा शुरू होइगा हो। अरे भैया जवन मेल शुरू शुरू हवैया लागत बा, हड्डिया हड्डिया एकदम चिरकत बा जैसे सार। अरे राम हो, अब की तो भाई भयंकर जाड़ा होए लागत है। भाई 4 दिन पहिले भाई घाम हुअत रहा, गर्मी हुअत रही, ये अचानक से भाई जवन मेल जाड़ा ही शुरू होइगा सार, का बताई। रजाई वजाई ओढ़ के बैठा ही तब भाई पता नहीं कहाँ से ठंडिया घुसरी जाती बा। वाह रे, ए रे ठंडी। हमार भाई जब जवान मनई नाई बर्दाश्त हुअत बा त बूढ़ पुरानिया कवन हाल होए। लागत है भाई अब की चार पांच बुढ़वा बुढ़िया निपटे के पक्का है इस जाड़ा में। चला कौनो बात ना भैया, यही बहाने तेरा ही व्यवस्था होइ जाए ठंडी में। यह देखा इनका महाराज का, अबहीं काल्हि रजाई छाँटि धोइ के साफ करन, आ ये गंधवावे के शुरू कइ दिहिन। अरे मटका का गंधवावत है हम रजइया, हैं? का हुआ यहाँ माटी वाटी लथियरत है बतावत यहाँ? रजाई ओढ़े के टाइम बा त मनई ओढ़े ना त और का करे, तैहा के रखे है का? अरे तो अबहीं ठंडी शुरू ना है भाई, तू रजाई लपेट के बैठा है। ये से कांपत है, ठिठुरा है जैसे बर्फ गिरती बाटे। ए मटका, जाड़ा लागत बा तो रजइया ओढ़े है तू, का का बा? खाए खाए मोटान यहाँ चर्बी बढ़ाए, तोहे का ठंडी लागे। का कहे, का कहे? अरे कुछ नाहीं कहे मटका, हम का कहब? कहत है अपन जबनिया संभार के बोला करा, हाँ। अरे चुप रहता जीजा, चुप रहती दीदी, का झूठे तोहरे सब झगड़ा शुरू कर दिया थे बिनौखा बिनौखा। अरे दीदी जवन कहा आया है जीजा सो का कहा, हाँ? हाँ, यही रजाई में बैठे काम ना चले जाना। गैस खतम होइ गए बा, जाए के लकड़ी तूर के ले आवा। लो खाना बनाई, आधी वैसे कच्ची रोटी बनी बा। आ, तेरी के करे, इतना जल्दी कैसे गैसिया खतम होइ जात है? 10-15 दिन नाहीं चलत। इतना बड़ा हो व्यंजन बनावत है मोटका। अरे तो का 10 साल गैसिया चले, एकदम भरा के लाऊ बा, बतावत है। ज्यादा का भोजन ना करा, जाए के लेके आओ लकड़ी तूर के जंगल में से। नहीं तो ऐसे रहबा दिना भर, कुछ खाए पिए के मिले नहीं, ये जाने रहे। अरे नहीं, जीजा जा जल्दी से लकड़िया तूर के लेके आवा जाना। हाँ, खाना वाना बनी गवा, वह रोटी बनावे के बा। ए, आवा, वह रोटी सेक लिया जाए चूल्हा पे, संझक जाए गैस सिलेंडर भरा लाया। ओए, गैस सिलेंडर मेहरारू का बताई, तो जिंदगी झंड होई गए बा। जात हा कि ना आया बाही तू? कनवा ना बाहिर होई गए बा, का कहत हई हमरे सब? हाँ, जात हई मटका, जात हई। कुछ कुछ ऐसे बैठा है रजाई घुसारी के, रजाई छोड़े के मन नाहीं कहत बा। धात तेरी के, जाड़ा में बीड़ी सीड़ी पिए काम नाहीं चलत बा। बहरवा त और तेज ठंडी लागत बा। अरे बड़ी भाई, का करी भगवान। हाँ, ई केके खरही गाँज उठी हिया? इतना जल्दी केके धान पिटाई गा भगवान? तीन चार खरही लागी गए हो। अरे भाई, हमार तो धनवा नहीं तैयार भवा। का बताई, के धान वान पिटवाए उठवाए सब फुर्सत पाएगा। हाँ, या खाई दिया बा। ठंडी लागत बा इतना तेज। भैया, खरही चाही जे का हुए। चल थई भैया, यही में एक ठी खरही बार के तापब। हाँ, तब भाई देहे के भाई जाड़ा दूर होए। हाँ, सही तो बा, केउ मनऊ इतनो नहीं देखात बा, बढ़िया मौका बा। चलो, अब की जाड़ा के पहिला तापता हम आई तापब। जल, जल, जल्दी जलू। आहा, बारी के, बारी के, पकड़ लिस, पकड़ लिस। आहा, बहुत बढ़िया। आहा, बाही के लाग गया छी। गा जाड़ा साड़ा लागत बा खतम भई गा। आहा, बा मस्त आनंद है, तपता तपाई का लगे आनंद बा भैया। आ जा, जा भैया, तोहरे सबका तापाई खुए तो। जेकर जाड़ा लागत होए भैया, आ जा, जा। खरही बार दे है। अरे आलू में मजा ना बंडा में मजा। हाँ, आलू में मजा ना बंडा में मजा, नाही मजा बा खटाई में। अरे सबसे बड़का मजा हो बाटई भैया ह तपता तपाई में। सबसे बड़ा मजा बाटई जाड़ा के तपता तपाई में। अरे काका, का आवा हो? हरिया सुलगत बा, हरिया। अरे चल देखी बे सुखवा। अरे वही वरिया तो हम आपन खरहिया गाँजे ही, चल देखी तो तू। अरे राम, लागत बा कौनो आवत बा। अरे चला निखरा बनवारी, नहीं फंस जाबा तू। अरे बड़ी माई हो, अरे सुखवा, ई तो हमार खरहिया आए बे, कौन सार फूक दीस रे। अरे गोहार लगा हो, गवा वाले गोहार लगा। अरे छेदी काका के खरहिया बरियात बा, जल्दी आओ जा भैया। अरे गोहार लगा भैया, जल्दी आओ जा, बचावा हो, आगी लग गई।